का रे बेवड़वा? का भौजी, देखा, हमेशा मजाक सही लागत ना। बेवड़वा कैसन कहत हऊ? तो नशा उतरिए? हाँ? नशा उतरिए रतिया वाला? कब पिए रहे हम नशा? रतिया के। देखा भौजी ना, हमेशा उल्टा सीधा जिन बोला करा। बेवड़ा हा त बेवड़ा न कही? देखा, फिर बेवड़ा कहत हऊ। बेवड़ा हा, पी लेबा गाड़िल, तोहर खियाल न रहे, रात के पी के नाटक करबा, दिन के बन जाबा साधु बाबा। नदीगाड़ू नहीं, हट भगा गाड़ी। ए भौजी, देखा, ऐसे मजाक जिन करा करा, समझू? हाँ। तब का? तोहरे साथे तो कुछ उल्टा सीधा नहीं करे रहे हमरे ना? साथे का करबा? अच्छा, तब गाड़ी पी लेबा, बतइबे कि भौजी हम बेवड़ा नाई है। अरे भौजी, उ तो थोड़ा बहुत का हुआ ना कि तू सब इतना अच्छा लागत हो ना, कबो चुम्मा सुम्मा देबे ना करतू, तब पी लेई थे सारे। हाँ, तब का कहा था? हाँ, उ का हो ना, रतिया में ना, जब तोहार सबके याद आवत है ना, तो यही के गम भुलावे ना तो पी लेई थे, जानू। तो भगवती गाड़ू बेवड़ा, उ बतइबे हम बेवड़ा नाई है। ए भौजी, देखा, गरियावा तो तोहरे इतना अच्छा शकल में ना, इतना बुरा गारी अच्छा नाई लागत, जानू। अच्छा। हाँ। जब पीबे तो गरियेबे करेन मनई। अच्छा, तू कहाँ जात हो? हैं? कहाँ जात हो? आए कहे चली देखी का करत है। हम्मे? हाँ। ए भौजी, इतनी अच्छी लागत तू, का बताई एकदम। हाँ। हाँ। तू ही हाँ भगवती गाड़ू देखे वाला। हाँ? ठीक है भौजी। नदीगाड़ू दारू पी लेबा, ड्रामा करबा। जा, जा, देखे आवत है। मारब तोहे मूत देबा। अरे बप्पा, इतना तेज गर्मी लगत है सरवा। ए गजोधरा! अरे, ई तो पिलैया बोलावत है। हमें बोलावत है का? हाँ, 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 तही के, यहाँ, यहाँ। ई सरवा हमें का बोलावत है? देखी अच्छे ते। का रे, कैसन बोलावत है पिलैया हमें? अरे, वह कहा कि रतिया के हमने कुछ ज्यादा पी ले रहे ना। कहूँ रे? भुलाइए का? रतिया खान तक पी ले रहे जवान, और नलवा में तो अपन ऐसे मुड़िया ना दरे रहत रहे। हम? हाँ। नाला में मुड़ी दरे रहत रहे? हाँ। अब मोना भौजी तोके ते कुल गरियावत रही, बहुत गारी गरिया तोके गईन। मोना भौजी? हाँ। अब वहीं रस्तवा में मिली रही रे, तब वो गरियौते रहिन का? हाँ? उन्हों देखे रहिन का पियत की हम्मे? ले, पियत के देखे रहिन, नलवा मुड़िया दरेरत के देखे रहिन, तबत गरियावत रहिन, हैं? कबे हम मुड़ी दरेरे रहे? मुड़ी का पूरा मुहा घुस गया रहा नलवा में। अच्छा। अरे उहे जात रहे तनी हो जो भौजी ना है, हाँ। अब जनता है तनी बड़ी बड़वार है ना, हाँ, हाँ। तो उनसे जात रहे तनी ना, 10,000 रुपया मांगे रहे, उहे जाते उधार तनी मांगे। हे, वही में से पैसा बचा ले यार, जाने दारू पिए बिना। तैके सही बताई, कर्जवा ले जाते हुए दरुए पिए बिना। सही में? और का? हम चली का? पागल है का? हाँ। सारे मिला हम भाई पहले, अब है ही ना, तू जाबे। पता चला कब जनक ना मिला। 10,000 मिले ना, तो रोज ओमा में से 35 रुपया हम लगाइब और आधा वाले जे रहे वो लगाए। अगर 70 हम लगाई, अरे 70 यार, तोरे पास 10,000 रुपया रही तो कम से कम एक आध दिन हमहू पिया दे ओमे से ना। एक काम कर। का? हम जात ही 10,000 मांगत ही, हाँ। अगर हमें मिल जाता है, हाँ। तो ओकरे बाद तहूँ जाए ले। सही जुगाड़ है। ठीक ना? हाँ, हम जात ही तनी ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। आई हमहू बता दे भैया। हाँ, ठीक, ठीक। ठीक। चल अब 10,000 रुपया ले लेवे आज भौजी। तेरी की है, रास्ते में पता नहीं कौन जाल फाल घेरे रहत, का बताई हमहू। अरे आज बिहान जे करे, हमरे खाता में तुरंत तुरंत पैसे भेजा। रोज आज बिहान, आज बिहान करे हया। हमें बहकावे कोशिश नहीं करा करा, पहली बात। हाँ ठीक हो, आज के आज पैसा आ जाए चाहे हमरे खाता में। ये भौजी, फोनवा रखा। हाँ, आज का आज अब्बे 1 घंटा के अंदर में आवे के चाहे। अरे तुरंत। रखा तुरंत, एक जरूरी बात बतावे के बा। हाँ ठीक हो। ए भौजी जानत हू? हाँ। हे उ जौन कंजहवा बुढ़वा ना रहा, कंतवा। पतरका हो? हाँ हो, पतरका हड्डिया हवा। हाँ। जानत हू? हाँ। ओकरे बवासीर भवा रहा ना, तो उही गई रहे, देखे रहे, उही हगे रहा है, और रास्ता भर उही खून चुवत चुवत गवा है। तो मतलब ओकर तू गड़िए गड़िए देखो कहाँ से खूनो चुगावत है? अरे तो गड़िए बवासीर होत है ना, और कहाँ होत है? बात तो सही है। हम जात रहे उही रास्ता से, देखे उ जात रहा और ओकर खुनवा चुवत रहा। तो उही रास्ता से आए होबो तू तब? अरे तो हम दूसर रास्ता धई के आए रहे। अगर वही रास्ता से आए हो, जाके मांगने नहाए धोए दो। देखा भौजी, हम नहाए धोए के गए रहे अपने सहेली के यहाँ, जानू कि ना, तोहे का लागता कि उ हगे डाक ओक के आई। अरे त उही रस्ता का तू आए हो, उही रस्ता का खून चुआ रहा, उहो गा रहा, तो तोहरे हाथ में गोड़ में लगा जैसे होई। गोड़वा हथवा में कतौ ना लगा हो, का हमें खुनवा उनवा डाक के आए रहे हम। तू ही एक नंबर फुहरई हो। अब हमें तनका बगलिया के आगे हो तू। हाँ? हमरे का हो जाए, आज पोछा तो था। हैं? ई कहत रहे ना। हाँ। भौजी ना कुछ पैसा चाहत रहा तन्नी से। पहले वाला पैसो दिहा? बस ज्यादा से ज्यादा ना एक आध साल में एकदम तुरंत लौटाई देबै हम। अब भाई एक साल में? एक साल इतना जल्दी ही तो होत है एक साल। तोहरे लिए एक साल जल्दी होत ना, मैं ले ना होत। अब है पहिले के त भैया देबै न किहे, तब से फिर चला आया कुकुरे के नैया मुँह बावत के कि भौजी पैसा दई दे। कहाँ से भौजी का पेड़ लगाए हैं? एक मिनट, थोड़ा सा यहाँ तोहार कमीशनवा दे देबै, तई दिवाई दे, ओमा से 1000 देहे रहे ना, अगर कुछ जुगाड़े लगावा दिवाई दे। कितना लेबा? 10,000, ज्यादा ना है। कैसे कमीशन? ऊ कुछ ना है। कुछ ना है। वो कहत हन कि भौजी से दिवाई दे। ना कमीशन, तू कहा है कमीशन तार दे दे 10,000। वो ई कहत है ना कि हमें कमीशन तू दे, मतलब पैसा तू देवाई दे, हम भौजी के मतलब बढ़ौती पैसा दे दे, बढ़ाई के दे दे। हाँ, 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 हाँ। तब सूद पे ले लिया। आय? सूद पे। ए भौजी, जाए दे तू, दे दे तू, बेचारा गरीब बा। नाहीं, सूद पे ले लेइहैं ना, तो 10,000 लेइहैं। पारी हम ले जाब ना, 5 साल के अंदर में लौटाए दे तुरंत। अबे साले। 5 साल के अंदर में? हाँ। का हम पेड़ लगाए हैं का, पैसों के हिलाए तोका दे दे? अरे तोहरे पास तो जनते ही हो कवन कमी हो गई। अच्छा ठीक है, हाँ। पैसे चाहे ना? हाँ। चाहे 5 साल के अंदर में दा, चाहे 10 साल के अंदर में। वाह। पहले जितना जितना हम काम कहते उतना उतना काम कइना बा। 10 साल? हाँ। कौनो टेंशन ना हो, काम का हो बतावा, तुरंते कह देब हम। तनी है ना भूसा बटोरना पूरा था। यही भूसा? हाँ, पानी आवत हो, पानी लागत हो, जैसे घेरे हो ना, पानी आ जाए, बढ़िया तब बटोर ना पाए, तब बटोर। बढ़िया भवा, अगर ई ना आई होत ना, तो ये भौजी कुल हमही से भूसा बटोरवतिन, कहतिन बटोर बटोर घरे में रखर, अपना बैठी रहतिन महारानी के नैया। ये का हुआ, हाथवा का का करत हो? अरे वो कुछ ना, बताइन भौजी। हाँ। अरे अपने गौवा की जौन एक जनी बाटिन, का नाम है उनकर, देखा ये नाम ना याद आओ। ये कहत है झड़ुआ कहाँ है? एक काम कर, तू जा झाड़ू एक जन का दे दे। हम जाई झाड़ुआ नहीं। कहाँ है बताओ, हम ले लेते हैं। अच्छा बैठा रहा, हम जाते लेके आवत है। हाँ लेके आवा। ई कहत है ना, हाँ। भौजी तोरी के ना अगर चार भौजी रहती ना तो पूरा जीवन हमार खर्चा चल जाते। हाँ, हम हो जाना। ला, ला, पकड़ा। लेके आई गयो? यही कुल बटोरा रखो ना? हाँ, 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 बटोर लावा। आराम से, सही से एकदम। हाँ, ठीक। जाना थू भौजी, अरे अपने गौवा में जौन है उ पतरकी मेहररुआ बाटे, जौन अपने घर के रास्तों कहीं आवत जात। हाँ, जौन हमेशा आवत जात ही ना, हाँ, हाँ। उनके जाना थू, ओ तोहरे बारे में पता नहीं जाए कि कैसे बुराई करत रही। हमरे बारे में? और का, हम खुद अपने काने सुने, आँखे से देखे तो ना रहे, लेकिन काने सुने है। बोलत रहू ना, काहे बुराई बतियावत रहू? ले, जब आँखे से देखे होई तब ना बोलित, खाली काने से सुने है अब है कि तोहरे बारे में बुराई बतियावत रहे। लेकिन हम तो सुनो ना है, न देखे नहीं। तू हर गऊ है? नहीं। गौवा में गऊ है? नहीं। गाँव में जा, तब देखा। देख के आराम से, हाँ, हाँ। आराम से। और जाना थू, एक ही और बा जौन मोट कबरच के गोर के जौन हमेशा आवत जाथिन। अरे हमेशा घसिया करे ना आवतिन जातिन, अपने घरे हमेशा दूधवा लेवे जौन आवत। झौलिया लेके आवत हमेशा। हाँ, ओ नहीं के कहत ही। ओन कहत रहिन ना कि अरे, ओ एक्कौ काम ना करतिन, हमेशा अपने सास ससुर से झगड़ा करत रहतिन और जब देखा तब एहर ओहर जेकर मन तेकर बुराई बतियावत रहतिन। तोहके कहत रहिन। तो बोल दो ना तो। कवन कहत रहा हो? आई? कवन कहत रहा, इतनी हिम्मत होई कि भौजी के बारे में बुराई करे की? अरे उही गौवा में जौन हो मोटकी मेहरारुआ बा, उही कहत आ जाए, तू पैसा दे, आज हम ओसे देखा का ओकर बहिन मतारी कुल एको न छोड़ब हम, तू खाली हमें पैसा दे बस। पैसवा पे गरियइबा का? नाही, जैसे ना, अब पैसवा दे दे, बटोर भए भुसवा। बटोराएगी ना? हाँ। चला ठीक हउवे। तब उथुआ गाड़ी साफ कर रहो ना? हाँ, साफ करे रही। साफ कर रहो? और का? बढ़िया से? और का? अब लागत पानी ओनी ना बरसे। हाँ, घाम होई गे ना। हाँ, हाँ, घाम तो होता ही है, कहाँ पानी ओनी इस समय थोड़ी बरसे। हाँ, तब घाम होत ना। हाँ। एक काम करा, हम सोचे पानी आवत ना तो ये भूसो बटरवाए दे। एक काम करे कि फैलाए दब। एक फैलाए दब, घाम, अब पानी तो आए ना, घाम होई गया तो झुरा जा सही रहे, महके लागे। एक काम कर, फैलाए दब, तुरंत ही दे देब ना। हाँ। हाँ, तू खाली फैलावा। फैलाए दा। देवावे के गारंटी हमार बाटे। अब जब घाम नाहीं आवत त हम, घाम जब होइ गया, पानी नाहीं आवत। अच्छा, ई बतावा, तू गाँव में कौने कौने मेहरारू किहाँ जात हू? वैसे तो हम कुल घरे जाइत है, केहू घर ना छोड़ी। तबे तो तोहार कुल बुराइये बतियावत हिन। जब सब किहाँ पहुँची रहबू रोज रोज, त का करी, तोहरो इहाँ केहू आवत है? रोज ना, दिन भर बहुत थे, एक दाईं दुइ जाइत है। अब एक दुइ दइया दिन भरे में सबके घरे जाबू, तब है कम जात हू। अरे! अरे, साफ कइ देत है ना, साफ। साफ ना जात है। ई भुसवा माजी छीटे बने के बिनवाई भुसवा बताई। अच्छा, ठीक। हाँ। अच्छा, तू ही बतावा भैया, हरिया सुना, अगर तू ही केहू के घरे रोज रोज जाबा सुबेरे संझा, तो उ तोहार बुराई बतियाए कि ना बतियाए? अरे, का बतियावत हऊ? टेंगारी लेके दौड़ जा, मूड़ी काट दे। तब उहे तो हम भौजी के कहा दी, भौजी जात ही ना सब। नहीं, नहीं, भौजी वाली बात ना, ये तो जइहे इनकर तो अगरबत्ती से सब, मतलब जैसे कहा हो, अगरबत्ती ढेर के लइहे और ऐसे ऐसे आरती उतारी। नहीं यार, हम जाइत है ना, त कुल घरों में से मतलब कहे कि जा देखा उनकी यहाँ, जा देखा वो, हम कुछ काम कर जाते, जा उनके घर बैठ जा। अरे तू का टेंशन ले, तू इतना सबके कर्जा ही देत हू और इतनी बड़ मनई हो, एकरे वजह से सब तोहार इज्जत करत है, तू टेंशन जिन लेवा करा जानो। लेकिन अपने घर ना तो रुके देती ना, कहीं जा उनके घर, उनके घर में जाते तो कैसे रुके देही, जब रोज रोज केहू के यहाँ पहुँची रहबू तो कैसे रुके देही? छोड़ा जाए दा। ए भौजी, हे देखा तोहार फैलाई दे, अब दे दे हमें। फैलाए दे? हाँ, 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 हाँ। अब दे दे, जल्दी जाई। अच्छा, हाँ, चला ठीक हो, तने तोका दे दे पैसा, तू जा, पैसो का करबा? हैं? पैसो का करबा? बस काम हो गई, वैसे तब आए हैं, दे दे। एक काम करता नहीं, ये भैंसी हमारे भुसवा एक झोरी डाल देता, बहुत सही करता, तुरंते पैसा हम दे दी। भैंसी डाले के? हाँ, एक झोरी उठा के भैंसी डाल दे। अच्छा, ठीक, ठीक। और ये बतावा, आज केकरे केकरे यहाँ गए रहू? आज तो भाई सुबह से उठ के नहाए धोए के बस तैयार ही होत है, भाई ना आता है। का? जौन पैसवा दू तीन जने के और दिवाए रहू, केहू 10,000, केहू 20,000, उ पैसो काहे लियाऊ ना भाई? मांगे चाहे तो ना। अरे त भौजी उ सबे कहत रहे। अबे साले, कभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाए। बस, ये ना लौकता। आय, ऊपर आए के भूसा फूसा लगाए दिया पूरा। ए भौजी, तोहार भैंसिया बहुत मरकही रही, मार देस हम एकदम ढंगलियाई के। दांत उतना ना टूटा ना। देखा। तोहे पता ना चलत हो, तोहार दांत टूटा हो कि नहीं? ना टूटा बा। ना टूटा। ए भौजी, अब जाए दे, अब दे दे जाई हम ना, अब बहुत लेट होता, दे दे। अरे तो गोड़ो पर से धरो, धरो, धरो। भैंसी कौन नवाएगी ना? एकदम नाई दे, खाता हो। ई कहत रहे, एक बात बतावत, कहत रहे। का? बुरा त ना मनबा ना? अरे, तोहार के बात बुरा माने एकदम। तब तने से हमार ना हुए बकरिया रहा ना, तने से घरे जाए के नहीं चराई आवे। नहीं, घास में खाली बान्हि आवे, चरावे के ना। मतलब खेते में बान्हि आवे ना? हाँ, जहाँ घास हो, खूंटा गड़ा बा भैया, टेंशन मत ला, पैसा चाहे ना, पैसा चाहे। हाँ, हाँ, हाँ। तुरंत, तुरंत, तुरंत। हाँ, ठीक, ठीक, जितना जल्दी काम करबो, उतना जल्दी पैसा मिले। ठीक, ठीक। जाओ है भैंसी बकरी में बांध के तब आवे। अब बतावा, गरीब मनई हन, कहाँ से देही? चला, तू तो ठीक है, 2 रुपया में ब्याज देहे है, हम 5 रुपया में ब्याज दे दे है, 3 रुपया हमके फायदा हो जाए। अबहीं 2-3 साल लागे। नाही, 2-3 साल ना लागे, साल 1.5 साल के अंदर दे देही। हमार ब्याज पक जाए तब इनहू के दे दे, कुछ हमहू कमाई ले, सबके देवावत रही था। बतावा, हम ना कमाई, हमेशा घामे घामे घूमत रही थे। तू हरिया का बतियावे लागत हो? कुछ ना, उहे जोड़त रहे कि आज कितना साल होई गवा उन्हें सबके लिए। 4-5 साल होई गया। का भौजी, तोहरा याददाश्त कमजोर होई गई बा, सबके घरे जाए जाए बैठा तू, दिमगवा तोहार कमजोर होई गई बा का? का, कितना दिन भा? 2 साल हुआ बाबा। अरे भाई रे, अरे, अरे, अरे राम रे, अरे, अरे, अरे बाप रे भाई, खींच, खींच, खींच। अरे, अरे भाई, अरे। अरे, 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 अरे। अरे भाई, अरे। बकरी चरावत है, कैसन ते पैसा न करे ना। अब एक काम बताई, जब भौजी के यहाँ गए रहे पैसवा बिना, लेकिन वो इतना काम बताई दिन, बतावत थई ना, भैंसी कोयर डलवावे लागिन, भैंस मार दे से करी भाई। ओकरे बाद छेड़ बांधे आए बे, छिनार खींच के भाग गई और डंडवा में फंस के गिर गया, तई ना आई होते सारे तो बचबो नहीं करी। अरे बप्पा रे बप्पा। छिनरो, अगर तू ना भौजी के छेड़ न रहतू ना, तो तुहई चल के ऐसे ही ना चपवाई देइत और बेचू देइत। हे, एकर मतलब अगर हमहू जात तो हमहू काम करवइहे ना? तहू जाते निक दाई, तहू जाते नहीं। काम करवइहे तब? हैं? तई जो मांग के जाने तई के दे। तो हम जाब रंगदारी से ठाट से बतियाइब ना। आय? हाँ, मिर्गाब ना हम तोरे नहीं। जो मांग तई जाने, लेकिन पहले हम बांध के जात है, मांगत है, ओकरे बाद तई जाने, तई जाए मांगे ना। ठीक हो। हाँ, नहीं तो सारे हम कह जाने, अब ये बांध के जाब तो दे दे है अब, और कुछ कामो ना रहेगा। हाँ, जो आज व्यवस्था बनाए रहे 100 रुपया के, हम 100 रुपया देबै। ठीक, ठीक, ठीक। ठीक ना? ठीक हो। आधा आवे के चाही। ठीक, ठीक। हाँ, ठीक है। चल, तोहे बांध देते चला, ओकरे बाद हमें पैसा मिल जाए आराम से, तब आज काम बने शाम के। आवा। अब तोहे ही बांध दे, तू चला। अब भौजी हमें पैसा दे देंगे। वैसे कहत रहे भौजी कि ई तोहार जे नेखी भैया हैं, उनकर बियाह अबहे ना भवा हो ने? नाही, लड़की देख जात हउवे, ओके कउनो पसंद ही नाही आवत है ना। जब ओके अब लड़की कउनो पसंद आ जाए, त उहू बियाह होइ जाए। अब सबकर होइ गया, उहे खाली एक जने बचा है। अब उनहु के होइ जाए, सही रहे। अच्छा, ई बतावा, हमरे काम में कबो कउनो कमी रहत है? अरे, भला उहो तोहरे काम में कमी आए, तू तो एक नंबर के काम करत हो। खाना पीना बढ़िया बनाई था कि नहीं? हाँ, लेकिन हल्का फुल्का यही मतलब नमका तेज कर देती हूँ कबो काल। अरे, तो जैसे कभी काल होइ जात है, कम होइ जात है, तो हाँ, लेकिन खाना एक नंबर बनावत हूँ, अच्छा लागत है। और अच्छा, ई बताओ, का हम खराब है, अच्छी नाई लागित? नहीं, वैसे तो अच्छी लागत, लेकिन तार हल्का सा अखिया जैसे लंबी है। अच्छा, जाए दा, अखिया लंबी होए से का होता है? तब अपने भैया के बियाहवा हम ही से करवाई देती ना। अरे यार, अउ पहिले काहे चाहत रहा तोहके ना? तो पहिले करवाई दे तू। इतना दिन से लड़की हेरत हा, वो ओके लड़की मिलते ना है, बताओ तो करवाई दे होई तब तक ले। ए भौजी, बांध दे, तोहार बोकरिया पैसा दे दे, हमें जाई जानू। बढ़ाए के बोकरी? हाँ, हाँ। ए भौजी, कहत रहे न, हमार ना आज हाथ गोड़ इतना पिराता, और घरे में अबहीं झाड़ू लगावे को, पूरा दुआर बटोरे को, बर्तन माजे ए भौजी, हमें लेट हो, तनका हमें दे दे तू, हम जाइत फट से। अच्छा, एक काम कही, बुरा जिन माना। का? और हे, तू दुआ उआ बटोर ला अपन। उ कहत रहे ना, सड़िया अपन ना कचरवा के रखे है, उहे सड़िया में फैला जा। साड़ी साया ब्लाउज, बाकी ज्यादा कपड़ा ना है, वो खाली फैला दे, फैलाए के बाद आप पैसा तुरंत दे भाई। यही लागे बर्तनवा नाय मजवाई सकतू? रुक जा तनका। तू अपन कमीशनवा ना लेबू का? इतना काम करवावत हो, हमें बहुत देखत हो, अंधियार हो जाता। जितना ही जल्दी काम करबा, उतना ही भौजी खुश होइहीं, उतना बढ़ाई के दे देंगे। का तू सब बतियावत हो आपस में? कुछ ना, ए भैया। मतलब कहत रहे कुछ ज्यादा देवाई दे तू, उहे उनसे बात करत रहे। अब जा, जा, देखा, सबके कर्जा दे चुकी, पैसा उतना बा ना। एक काम कर, तू खाली जा, झाड़ू, तू पहले फैला के आओ लुग्गा, लुग्गा फैला के आओ, तुरंत पैसा दे, तुरंत ले जा। लेकिन अब की दे देबू ना? हाँ, पक्का हो, दे दे। हाँ, खाली लुग्गा फैलाए, बर्तन माज दे, झाड़ू लगाई दे, हम 15,000 रुपये तोहके देवाई। सही में? एकदम पक्का भौजी, 15,000 रुपये दे दू। हमार गारंटी बा, 2 साल के अंदर देवाई देब तोहे हम। तू तोहरे ऊपर बा। हमरे ऊपर बा, हमरे ऊपर। ठीक, ठीक, ठीक। 2 साल के अंदर। हाँ, ठीक, ठीक, हम तुरंत। तुरंत फैलाए के आवा। तब अपने भैया के बियाह हमसे करवाए दे तूने। चलो अच्छा, अब बात करब तब बताइब ना, फोन के बात कर ले। बात का करबू, ऐसन बोलत हो जना हम बियाह करे लाए ना है। तो हमहू जना तू बियाह करे लायक, लेकिन बतिया जब करब, जब उ कहे बियाहवा करे बिदा, तब मनबू कि अपने आप से कह न लेबू? हाँ चला ठीक बा, हम माइयो बाऊ से बतिया, जब तू राजी रहबू तो माई बाऊ तो माने जही। जाए अच्छा झाड़ू वाड़ू लगाए ले। हाँ जा झाड़ू लगा ले, देख 15,000 लेकिन कहे दिवावे ना, हमार 2 साल के अंदर में चाहे। एकदम पक्का 2 साल के अंदर गारंटी लेके देवाई देब हम तोहार पैसा। जा। अब साड़ी ओड़ी फैलाई दे, अब पैसा मिल जाए 15,000, काम हो जाए। तनका मूत लेई तब जाई। कौनो आवत हन का लागत? पता नहीं, हमें नहीं पता केहू आवत का। आदमी देख रहे हैं, तब तो बहुत गड़बड़ हो गई। एक काम करा, हाँ? जल्दी जल्दी निकल लीवा जाए, चला, चला। हाँ, हाँ, निकल, तू उधर जा, तू उधर से जा, उधर से। कैसे, तू इतना देरी तक का करत रहा भैया? अरे, उ सड़िया डाल के ना, तनका गए हम ओहरिया ना, तोहरे पिछोरवा ना, देखे ना, दू ठे, एक लड़की, एक लड़का चुम्मी चुम्मा करत रहे। अरे, उतना हो जात रहा था, छोड़ा ओके। कुल काम कई भैया ना? हाँ, हाँ, ई कहा थे, का? अब पैसवा दिया दे जल्दी से। 15,000 रुपये देवावत ही, मामूली बात ना बा कौनो, ठीक बा? हाँ, हाँ, और तो हमके ब्याज देहे जाए बराबर 1500 रुपया महीना के। तू तो कह रहो बिना ब्याज के दिवाइब ना। एक तो भौजी कैसो मानिन है देवे बदे, तू का चाहत है? इक्कीस साल में कुल मांग ले, 2 साल का टाइम दे है। चला ठीक हवे, लेकिन 1000 ले लू महीना के, ठीक है? ऐसन बात ना, 1000 तो भौजिये ले लेही, तो हम कहाँ जाबे बताओ? 500 रुपये तो कम से कम हमके मिले के चाहे। चला ठीक है, अच्छा दिवाई दे हमें, हम जाई ना, हमार टाइम हो जात, बहुत टाइम हो तो जा भौजी के लगे, हमरे लगे का खड़ा है? हम तो कहिन देहे है, उनके लगे जाबे तबे नो ताला मार के रखे हैं, खोल के देही। वैसे भैया एक ही बात बताई ना, अब भौजी के ना, भौजी के भैया के संगे हमार बियाह हो। मतलब डायरेक्ट स्टेट बैंक में हमला। का तो हो भैया, अब अच्छा कमात हन, दमात हन, तो बियाह कर लेब तो का जे। एक काम करा, हाँ। ला पकड़ा झाड़ू, अब इहे झाड़ू पूरा दुआर बटोर ला, आओ हम भौजी से पैसा निकलवाई लेती तब तक। हाँ? हाँ। ठीक है, निकलवाई, रेडी रखे रहा, हम झाड़ू लगा के आवत है ना। हाँ, ठीक है। कैसन तू इहाँ बैठ के गिनत हऊ? ई होई गया 15,000। हे भौजी, कहत रहे एक आध हजार रुपया हमहू दे दे तू ने। मजाक करत रहे दा, अच्छा। अरे तो वो अबे यहाँ हम दे देब ना, तोरे हाथ में गए का मतलब निकले? कुल काम कई दे अब तोहार। कुल काम हो गया? हाँ। चला बहुत सही करा, जना हमार काम कुल एक और होई गया, नहीं तो ना धौर धौर कुल कराई खोत है एकदम। नहीं, नहीं। होई गया, होई गया, होई गया। पैसा के ले है, ये काम करता ना। पता कैसे हमारे हाथ तो बहुत पीड़ा, तेज दबाई दे। हाँ। हाँ। भौजी है न भौजी, उतना कैसे तनका जांगर लगा के दबावा। हाँ, ठीक है। ए भौजी, अरे तू सुबेर कह दू, हम दे दे जल्दी। हे, तू गजबे सोई गयो का? का भा? अरे सुबेर होई गया, रात से फिर सुबेर होई गया। कब रात भवा, कब सुबेर भवा है? एक दिन सरवा हम पिए ना। एक काम करा भौजी, दे दे पैसो, अब जाई हम। लेकिन हमने भी सजवन बगैर खाए सुत गए ना। कब साँझ भवा, हमरे तिहाव नाई पता, त ई कैसे जानब कि खाना खाए रही? तू सब बतियाओ, हम दे भौजी, हम एक काम हो, कहते तो बुरा जिन मनता, खाली खाना बना, खाली दाल चावल का भोला चेहरा। पैसवा दे दे, उनकर पैसवा दे दे, हम जाते दाल चावल बनाई ले। हाँ, हाँ, दे दे। ई वाला हौ, ऊ वाला ज्यादा हौ, ई वाला हौ। हाँ, दे दे। ठीक हवे। 2 साल के अंदर में पैसा चाहे। ई तो हमको देबो नाई करे, चुपके से निकल गवा। ए, 2 साल के अंदर में आज गिनती चालू। हाँ, ए भौजी, एक काम करा, तू का करे जात हऊ? अब का कर, तू कहू दाल भात बनावे ना, जा बनावा। अच्छा ठीक बा, केहू के यहाँ चली जिन जाओ, सुबेर है, सुबेर है, जानू। नाही यार, फिर नहा धो तब जाबे, बगैर नहाए धो थोड़न जाबे। उहे सही कहा बा, कुकुरे के पोछ कभौ सीधी नाई होई सकत। हाँ? आय, ठीक, अच्छा, हम अबहीं आवत ही, तू बैठी रह, हम जाती खाना पीना बनाई के आई। हाँ, तुरंत लेके आ, बहुत तेज भूख हाँ, हाँ, लागल। ठीक बा। सारे के ताला अब खोला। तलवा कौन तोड़ ले गया हमार भोसड़ी वाला? गोरी तोरी पातरी रे कमरिया। हम काजल है, चिन्हत ना है का भैया तू हमके? तू काजल हऊ त आँखी से बाहर कैसे निकल गई? आँखी में आवा। ए हरिया आवा। हाँ? 15,000 रुपया देवा। अरे रुक, एक मिनट। ये सरवा तलवा वही बगल रहा, ये बगल कैसे आ गया? अब चाहे पता चल गया। तई है ना, तई वही बगल से ताला हमारे यही बगल करी। चल वही बगल कर। हम जादूगर है का जौन तोहार ताला यह बगल से वह बगल कई देब? कुछ नहीं जान। हमहू कुछ ना जानित। 15,000 रुपया देवाई, हमारे 1,000 रुपया कमीशन निकाला, इतना मेहनत ए, कौन है रे भोसड़ी वाले ते, हाँ? कौन है? अब ते हमरे घर में चोरी करे है ना, हमार ताला वही बगल रहत है, यही बगल कैसे लगाए? हम लड़का ना है, लड़की है, लड़की। हाँ, लड़की है, तब हमसे बियाह करे आई का ते, हाँ? तो दिमागवा खराब उराब होइ गवा बा का? ए, कहते हट जा, मूड ऐसे डिस्टर्ब है। हमार 1,000 रुपया दे दे, हम जाए, इतना मेहनत से देवाए रहे, बताओ। ए, तोर कैसन पैसे रे? तोर कैसन पैसा? किसी का बाप का पैसा हम नहीं लेते, अपने बाप का लेते हैं, पीते हैं। अरे राम। ए, कौन भोसड़ी वाला ठेले से रे? ए, हरिया देखा, पहले हमार 1,000 रुपया में निकाल। ए, तई के बताए देते, यहाँ से निकल, पहली फुर्सत से निकल। नहीं तो का करबे? नहीं तो गोजी उठा के मुँहे में डाल दे। पूरा निकल। मुँहे में डलबे? ए, भोसड़ी वाला, मार दे, समझ जो तई, हट। तो हमें पैसा देबा कि नहीं, हमें ई बता। कैसन पैसे रे? कैसन पैसे? 15,000 रुपया तोहके देवाए रहे। आज ही देवाए रहे भलका। 15,000? 15,000 रहा तो हम पूरा दारू के फैक्ट्री लगवाई देते, 15,000 हमें दे है। हमें 15,000, 20,000 से ना मतलब, हमारे 1,000 रुपया दा कमीशन हमके। तै के कहत निकल, निकल तुरंत। मतलब तू हमार पैसा ना देबा? निकल जिन पहले। ताला हमार यही बगल से यही बगल कर, काहे तई वही बगल लगाए, काहे यही बगल लगाए, जल्दी। आपन ताला तू यह बगल से वह बगल करा, चाहे यह बगल से वह बगल करा, हमार पैसा हमके दे दे, हम जाई। तोहार मुँह में चाबी लगाए के बंद कर दे, हमार ताला पहले हर कर। तुहे तो हम छोड़ब ना, अगर हमार पैसा ना देबा आज। कहत निकल, निकल। इतना ताव में बतियावत है, 15,000 रुपया देवाई दे है, यही के नाते। तै कैसे दिवावे वाला है रे, हाँ? हट जो, हट, भाग यहाँ से, भाग। तुरंत कहत निकल ले, कहत निकल, नहीं तो रुक, रुक, टेंगारी लेके आवत है। ठीक बात है, तू जा अंदर, हम आपन पैसा लाइके रहब, केस करब तोहरे ऊपर केस। अरे, अरे, आ, आ, लेबे पैसा, लेबे सारे, आ, पैसा दियावत है। ई सरवा तलवा कैसे वही बगल चला गया? ये भोसड़ी वाला करे सही है, आज चोरी करे हुए घरे में। अगर चोरी भा होए हमरे घरे में, तो तोर हम खून कई दे। अब हथौड़ी लिया के तोड़ दे देखे।